ए, ए, का होई बा? इधर छोड़। का होई? इधर रखियो तुम मत। खड़ी हो, चलो। का है? चलो फटाक से। मोबाइल कहाँ? अरे वो रखा है सोफा में। कहाँ यार? वो सोफा में रखा है। सीधे बोल, चल। का हुई गा बताइयो? हैं? का हुई गा? चुप्पे रहो। चलो। का हुई गा? कौन आफत आ गई बताइयो? और पकड़ यार। बताई नहीं, एकदम मार। मौसी आ रही। मौसी आ रही? हाँ, अभी आ रही। शिवकुमार चाचा की दुकान में खड़ी, हम देख लीने, समझो? आओ, जल्दी आओ। तो भाग के कहाँ जा रहे हो, बताइयो? अरे, अइहैं, चलो, अइहैं तो 7-8 दिन रहिहैं, अइहैं घर में जा। फिर मैं ना खाते पीते लड़ाई करवाते हैं, हैं? हम जितना कह रहे हैं, तुम उतना करो, खाली आओ, फटाक दो, नहीं आ जाइए। बंद कर साला। का तुम्हरे मौसी के पास और कोनो काम नहीं है कि सिर्फ खाली घूमा करती हैं? अरे यार, हम का बताई, हम तो पूछ के घूम रही, का जो बता रहा हूँ। जल्दी आओ, नहीं तो बहनी आ जाइए। ये भाग के आओ, का कर रहे हो लुपुर लुपुर तो यार? तुम काम कम करती हो, बतलाती ज्यादा हो, समझ नहीं रहे कोनो बात का। हियाँ तो देखो, बारिश में कितना खरझार होई गा है, ताला बंद है, तो गे कहाँ हुइहैं? आ गई। आ गई का? हाँ। झोला नहीं, देखो, हम कही थे ना, रुका, कुछ देर से आई है। फोन उठा लियो, ज्यादा चतुर न बनो। तो फोन बताइबे का, फोन उठा लियो। कोनो बहाना कर दियो ना। हेलो। बच्चा, कहाँ हो? घरे हैं तो घर में ताला लाग। हाँ, अच्छा, अरे मौसी, हम तो यहाँ चित्रकूट में हैं मौसी, घरे आऊ का? हाँ। अरे लियो, तब ना बना रहा है, बना। अब हम चित्रकूट में हैं मौसी। बताओ, हम तो हियाँ रुके के हिसाब से आए ना, और तुम चित्रकूट चले गए हो। सोचा रहा है लड़का बहुरिया के पास 4-5 दिन रहिबे, अब हम तो हियाँ ताला ही बंद है। अच्छा, तो वापसी कब की है? अरे मौसी, हम अब काल ही आ जइबे, काल ही। अच्छा, चलो ठीक है, फिर हम काल ही सुबेरे तक परी रहिबे। कहाँ परी रही हो? यहीं तुम्हारे घर के बाहर परी रहिबे, दुआरे परी रहिबे, तुम परेशान ना हो, अपन दर्शन वर्शन करके सुबेरे आ जाओ। अरे मौसी, बाहर कैसे पड़ी रही हो? हमा बताओ, हाँ, खाए पिए के कैसे का होई मौसी, बाहर पड़ी रही हो? अरे तुम खाए पिए की चिंता ना करो लाला, हम पुआ लाएन है, वही खा लेबे। पुआ तो मौसी हमहू बहुत पसंद है, लेकिन का करिए भैया, है ना, तुम्हरे हाथ के पुआ हमका बहुत पसंद है। तो मौसी ना जाइयो, फिर रुकियो का फिर हुए रात भर? हाँ लाला, रात भर रुकी रहिबे, सुबेरे तुम आ ही जाइयो। हम का करी बताओ? हम का बताई, का करो? बहुत तुम्हार मौसी हिट्टी नहीं, यही के और हमार इनके पटरी नहीं खाती, लड़ाई होती। हेलो, का सोच रहे हो? बोलत काहे नहीं? सोचित यहू आइन के पड़ोसी कार कुकुर कटहा कहूँ तुमका काट ही ना ले, तुम औरे में और होइ जाए, वहाँ यार सोच रहे हैं हम। अरे तुम परेशान ना हो बच्चा, कुकुर उकुर ना काटी हमका, कुकुर के हम खुदे काट लियाब। अरे यार, ये तो बहुत जिद्दी नहीं है, हिट्टी नहीं है। बताओ चोरन, हैं? चोरन वाली बात बताओ। चोरन वाली? हाँ, जौन इस समय अफवाह नहीं उड़ी है चोरन की। मौसी, हेलो। हाँ। मौसी, ये दिक्कत तो बहुत बड़ी दिक्कत है मौसी। का? अरे मौसी, चोर लागत है ना, चोर ऐसे ड्रोन से। कई दिन ते हमरे घर मइहाँ, अटरिया मइहाँ ड्रोन नचा रहा है एक आदमी। हम सोच रहे हैं कोनो हादसा ना हो जाए मौसी, तुम दुआरे पर आए। अब हम बचे होते तो कोनो बात नहीं। अबे एक जने हमरे मोहल्ले में वो कहती उनके घर मा चोरी भय और आए रहे और पूरे घर के यहाँ लूट के लेके चले गए। हाँ, जेवर एवर नहीं पावत है मौसी, तो वो हाथ पैर टूट रहे थे, वो मारे थे किसी आके। सबसे मेन बात तो यह है। अरे तुम हमार चिंता ना करो, हम भिड़ लेबे, हम एनसीसी में कमांडो रहेन है, तुम ना डेराओ। एनसीसी। के लिए काफी हैं, दो चार अट्ठा इनके लिए। कमांडो रहे हो? तब का? ऐसा है, फोन काटो। जितने बड़े तुम कलाकार नो, तुमसे बड़ी कलाकार तुम्हारी मौसी है। ये बताओ, शाम हुई रही है और हम पंचे हेन बैठन, अब वे होन बैठी हैं, हम लोग कहाँ रहिबे? झूठी पे झूठी बोल ही रहे हो। ए, खोपड़ी ना खाओ, तू कुछ ठंडे दिमाग से सोचो, हैं? कोनो सलाह ना दे आओ, दुनिया भर के ज्ञान पहले परी हो। सलाह दे के तो चढ़ चढ़ बैठते हो खोपड़ी मइहाँ। सलाह का दे, जैस बोए तैस काटो। झूठी पे झूठी बोल रहे। हेलो विनोद, हाँ यार, ए, हाँ भैया, हम राजू बोल रहे हैं। ए भैया, ए यार, एक काम कर दो यार। अरे हाँ भैया, अपने घर के सामने गार्डन में बैठी है। अरे, हमारी मौसी होती है ही यार, यहाँ हर हफ्ता यहाँ बनी रहती, खाती पीती, लड़ाई करवाती। तो यार, होती है तो हमका लुक के बैठ जाई यहाँ गड़रे में यहाँ, और इनते हम बता देबे तो ये चली जाइहैं। अब बता देबे कुछ कि घर में नहीं है ना, तो ये ताला देखिए बंद कर, बंद ताला देखिए तो चली जाइहैं। अरे यार, वी हिटियानी यार बैठी है दुआरे, अब कैसे करी यार, रात होए वाली, अब ये पौड़े रात का है। विनोद, हम कही थे मुँह बांध के आओ और इनका झोला लेके भागो, तो ये झोला ले खातिर पीछे पीछे भगिहैं, समझो? और हम इनके घर के अंदर घुस जाइबे यार, नहीं तो पूरी रात हमका ये परे राख परी भाई यार, कुछ मदद करो। हाँ भाई, जल्दी करो तो। भागा, भागा। हाँ विनोद, हाँ, हाँ, ठीक, ठीक है, हम जा रहे हैं, हम जा रहे हैं। हाँ, रखो। अब ऐसा है, हम उसके अंदर घुस जइबे, ताला वैसे रखे थे, बाहर से ताला लगा दे, फिर तुम आए, ठीक है? हाँ। बताओ, नास काटा झोला लइके भाग गा, दिन दहाड़े यह हाल है। हेलो। बच्चा। हाँ, हाँ मौसी। अरे हियाँ तो दिन दहाड़े चोरी होई रही है। बताओ, चोरौना हमार झोला लइके भाग गा रहा है। हम जा रहे हैं। हाँ। कोनो चोट वोट तो नहीं आई मौसी? नहीं, चोट वोट नहीं आई है, भाग गवा, झोला फेंक के चला गा। अच्छा, तो हाँ। मौसी जा रहे हो फिर तुम? हाँ, हम जा रहे हैं लाला, जब दिन में यह हाल है तो रात में का होई? ठीक मौसी, फिर जाओ, फिर हम अइबे तुमका लवावे, अइबे फिर कौने दिन। ठीक मौसी।